कह रही दखिनाही, खाना वाना सब चढ़ाए दिहिस, दलिया चौरा जौन कुछ रहा सब बटुलो में ना दिहिस अच्छे से ना, नून वून ना दिहे ना, कौनो चीज कम बेसी त ना परे? हाँ, नहीं तो जाना है चार मनई खवावे के बाटे और फिर जानी है, जानत है बड़ी बेइज्जती होइ जाई। कौनो चीज जौन है ध्यान देहे रहू, या करे जौन है जौन ये नंगी बुंगी भए हैं, आज इनके एक ठो लुगा नाही रहक लपेट लेहे होती ढक्का होके, आ इनके अखबिगनों के भरोसे ना रहू, इनके सहारे छोड़ देबू ने, इन्होंने भर दइहैं, जाने, कहूँ हर दिन भर दइहैं, दाल अलग रोए, पानी अलग रोए, इनके हाल यह है। एले खाना के पूरी जवाबदारी दखिनहा तोहरे ऊपर सौंपत ही, समझू कि ना? आ इनके माने तो जीरो है, इनके माने कुछ ना है ना। आ दखिनाही, हमरे बड़ी भूख लागी बा रे, हमका न हुए नोने भात पीस के दे दे रे। हाँ, कवर खाए ली, तब्बे हमसे टहल होए, हमार दौड़त दौड़त हमरे जान ले, हमरे मुँह में फेफरी पर जाती बाटे, चारों वारी नेवता दियत दियत। हाँ, हाँ, अम्मा, काहे ना पीस देबे, जरूर पीस देबे। चलो, उहे हरियर धनिया ले ली, हरियर मरचवा थोड़ी के। अरिची नोनो, अरिची चार जवा लहसुनवा, उहे घसा दी, वही में खटाई उटाई नाई के अम्मा। और भतवा अम्मा चुरत है, बही में से भतवा जौन है, दुई करछुल तुमका काढ़ के दे देबे, वही कोनो बैठ के कहूँ खाए लेहू। हाँ, सबेरे से कुछ नाश्तो पानी नहीं के है। चली, हे अम्मा, लेकिन जब हम चली जात तकरे तरफ के बारे बारे, ये बारू न पइहैं, इनका चूल्हा बारे अउबे नहीं करत। अच्छा, कौनो बात नहीं ना, तो छोटकी दे, तही ननवा पीस दे रे, अखबिगनी, ए ढोकाही। खड़ी है बिना मतलब के ननवे पीस दे, तो का बनवे नवे ना आउते तो। चलो ही रसोई मा का चलो, हियाँ एका दखिनाही बनवे दे, हुआँ तो चल जौन है बने, नोन वोन पीस दे। चलिए मम्मी जी, पीस दूंगी। वैसे मुझे बहुत अच्छे से तो नमक की चटनी बनाना नहीं आता हरा धनिया की, लेकिन आप जैसे बता रही हैं वैसे पीस ही दूंगी, जैसे ये दखिनहा दीदी बता रही हैं। अरे भक्तू बौरानी, तू और यहाँ भतार काटो नहीं के। हैं, तुमका मने नून पीसे ना आओ, चटनी पीसे ना आओ, तो कौनी मथी तार महतारी रही जौन है, वो भतार काटो जैसे नहीं बिटिया का सिखाई पढ़ाई ससुरे पठाई ही तो ना जानी ही कि बियाह गमन कर रही है, 20 बरस के है गए हैं, तो का ससुरे में सासू नंद बैठ के बने के पेलाई है। हुआँ जइहैं तो जौन है बने के खाए के परे। केहू हुआँ बना बनावा रोटी न दे, मने 2 दिन 4 दिन कह दे, बताए दे। केहू जौन है हमें से थोड़ो बताए। हरियर मरचा ले लिहू चार ठू, हरा धनिया ले लिहू, दो ढक्का नून ले लिहू, आ जौन है लहसुन एक पाती ले लिहू लाही, वह बढ़िया, खूब बढ़िया रगड़ के महीन के, आ कली उहे में खटाई डाल दिहू नरम के, वह कली वह जौन धरी बा डब्बा में। आ बढ़िया रगड़ के खूब निक के बढ़िया चटकदार नून पीसू बढ़िया, आ तनकी हल्का तीता कई देहू, तनची तीत रहे तबे चटखोर लागे कुछ। और वह गरमे गरम भतवा पे दखिनाही ले आए, आ हम लेवे खाए, जानियो। चला हमरी ताई जल्दी फट से हमरी ताई पीसा, हम एड़ बेड़ दुई कौर खाए ली, भागी जौन है, अब्बे बनवैया दहिजरा पुतवा आवत होई ना, त हमका हेरे लागे कहीं मटकी, तो बस पेले बैठ गयो। चलिए मम्मी जी, फिर आप वहीं घर वाली रसोई में चलिए, यहाँ तो बहुत बड़ा भंडारा है, यहाँ तो आप नहीं खा पाएंगी। हाँ, हाँ, चला फिर तू पीसा, हम आवत ही, तन हम आवत ही। ठीक है अम्मा, मने जा तू वहीं रसोई में कैसे खाए लिहू, ऐसे देख लिहू इनके भौजैया उहे आए बा, वैसे कहे नहीं कि जौन है रोटिया ओटिया तौनो न चढ़ा दे, कुछ रोटिया ओटिया बनवा बहरिया शुरू करा। और हरिया हम जौन है चौरा, उ दलिया हरिया देखत हई और अटवा सान के और रसोई में का जौन है उ रोटिया पवाव शुरू कराए देही ही। रोटिया वह पोई जाए ना, जौन है जो खाए कोटी है तो हरिया रोटिया जौन है पोए न मिले उतनी हाली हाली। ये दखिनाही तो बड़ा बढ़िया दिमाग पुरे है रे, ये तो बढ़िया काम के है, हरी एका चढ़ाए है, हरी रोटी पवावत है, यही के मारा तोहर ना दखिनहा बा का भंडारा बहुत बढ़िया सब आचा थिस रे। चलो हम चलता ही रे, ए ढक्काही, आओ ए चल छोटकी पतोहिया। हाँ, हाँ मम्मी जी आ रही हूँ, आप आगे आगे चलिए, मैं भी आ रही हूँ। हाली हाल ननवा पीस बहिनी, हमरे पेटवा में बहुत जोर चूहा लोटत बा, बहुत जोर। पीस तो रही हूँ मम्मी जी, आप तो बोल रही मेरे पेट में चूहा लोट रहा है। अगर चूहा लोट रहा है मम्मी जी, तो फिर मैं चूहे की दवाई रखी हूँ, दे दूँ मम्मी जी? चूहे सारे मर जाएंगे, आपके पेट में कोई उछल कूद नहीं करेंगे, आपको दिक्कत नहीं देंगे। अरे भतार काटो, मने चूहा लोटत बा, मने कि मूस लोटत बा, भूख के मारा लोटत बा। ई तो गजब के बौदी बा, है नहीं तो जवन है करे आगे कुछ कहे लायक नन कोनो गाँव कहावत। ई तो जौन है फुरवे दे दे मुँह से उसे दवाई जौन है खाई ले मरी मरा जाए। तो सस्ती में भतार काटी बुढ़िया कब जल्दी मरे और कब जल्दी अंजरुअर हुए हमार गोड़ पसरे। मम्मी जी, आप भी बुरा मान जाती हैं। देखिए, ये देखिए, मैं पीस रही हूँ, हरी मिर्ची ले ली हूँ और हरा धनिया भी है, सब कुछ है। सबको अच्छे से महीन करके पीस लूँ, तभी तो आप खाएंगी, नहीं तो आपके मुंह में फंसेगा ये। हाली हाली हथवा चलौबू तब तो कल्लम तोहरे जोरे नाही ना, का तू पिसबू ऐसे दरबर दरबर धरबू, दखिनाही आई होत तब तक उ पीस के दे रहे होत। मम्मी जी, आप तो हमेशा दखिनाही दखिनाही करती रहती हैं, क्या मैं नहीं कर पाती हूँ क्या? अभी आप खड़ी रहिए, मिनटों में वो चटनी बनाऊंगी जैसे मिक्सर बनाता है। ये लीजिए मम्मी जी, देखिए मैंने कितनी सुंदर हरी हरी चटनी तैयार कर दी है ना। देखिए ना, मैंने बोला था ना मैं मिनटों भर में पीस दूंगी, लेकिन तो आप ना खामखा परेशान होती रहती हैं। अब आप अपनी दखिनहिया से चावल मंगवा लीजिए, यानी कि भात मंगवा लीजिए और बढ़िया गब्बर गब्बर खा लीजिए। अरे, ई तो बहुत सुंदर चटनी पीसे बा हमार पतोहिया। अरे, एका तो हम ऐसन जानत रहनी, तो बड़ी नगद चटनी पीसे बा। अरे दखिनाही, ए दखिनाही, भतवा लइके आओ रे जल्दी से। हाँ, हाँ, अम्मा, लावत है, लावत है, दलिया चूर निचकान बा, दलिया भतवा दोनों लइके आवत है। बैठा अम्मा, बैठा। आज इस बुढ़िया को अच्छा सबक सिखाऊंगी। इतनी मिर्ची मैंने इसमें ठोंक दी है, पेलम पेल कर दी है ना। आज ये बुढ़िया खाएगी जब इसका मजा निकलेगा। ये ना मुझे हमेशा ढक्का ही ढक्का ही करती रहती हैं, आज इनकी आंखों से आंसू ना निकले तो मेरा नाम भी कुछ ढक्का ही नहीं। ये क्या समझेंगी कि मैंने किसी से चटनी पिसवाई सिलबट्टे पे। अपने मायके में तो मैं कभी सिलबट्टा चलाती ही नहीं थी। मेरी मम्मी इधर बुलाती थी, मैं उधर भागती थी। लेकिन मुझे भी आके ना पता चल रहा है ससुराल क्या चीज़ है। ससुराल तो हो गया जंजाल मेरे जी का। चलो अभी चावल तो लाने दो उनको, तब इनको पता चलेगा। ले अम्मा, दलिया भतवा ले आई है, चटनियो बात है। लिया मजे से खा, तोहार बढ़िया भर खुराक भोजन होइगा। नाश्ता पानी झंझट हटावा, जल्दी से एंड़ बेंड़ खा, ना है जौन है बोली जाबू तुहू। हैं, नहीं तो जाना है। हाँ बहिनी, लावा हो, जस भुखान ही रहन, बस बहुत सुंदर खाना मिल गया हमें। हमार तो जान लिया कि एकदम बल्ले बल्ले होई गए। उहे बहनवरिया दहिजरा पुतवा उहे झुराई। ला हाली हाली खाए ली बहिनी, नहीं कौनी वारी से आए जाए ना, तो कहे बहुत मन से दुख मुहाती, देखा भतार काटो अपने पहले पेलती हैं। हैं, नहीं तो जल्दी जल्दी खाए ली। हे बहिनी दखिनहा, जा तू एक लोटा पानी ले आओ तो बहिनी भर के जानी, जल्दी जल्दी ले आओ तो बहिनी हम खाई। हाँ हाँ अम्मा, काहे ना लउबे, जा हो छोटका, जा पानी लेके आवा तो, इनके ताई पानी ले आवा एक लोटा। अरे बड़ा सुंदर खाना बना बा। नम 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 नम। दलिया चौरम जैसे लागत है, घिउ नावा है। नम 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 नम। नम नम, आज भंडारा है मेरे घरे, लेकिन हमका भले नोना भात, चटनी भात, दाल भात मिला है, लेकिन माने के परे बराव व्यंजन से कम ना है ना। नम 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 नम। भूख ही बहुत अजब चीज हुआ, तो भूख लाग जाए ना तो नोनो भात मेवा हो जाता है। नम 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 नम। अरे राम रे, अरे राम रे, कनवा कमाए बहिरवैगा। अरे दखिनाही पनिया ला। अरे ला रे पनिया, अरे कनवा कहिया कतम जहर धुआं फूटत है रे। अरे दखिनाही ला पनिया। अरे चेहरा निकल रे। अरे राम रे, जिभिया उभिया भरी जाती बा। अरे अम्मा, का भा, का भा अम्मा, का भइगा तुमका, हैं? का भा अम्मा, भाई दलिया छौंक्यो ना है, इतनी जोर जोर मार सुसुआती है तू। पेशाब वेशाब तो ना लागी बा? अरे नाई दखिनाही, पेशाब ना लागी बा। ई ढकाई भतरा काटी, हमका लागत मरचवा ज्यादा पीस दे रही। अरे कनवा कहीं एकदम जान लिया, जैसे धुआं निकरत है, धुआं, धुआं। हाय राम रे, अरे पनिया लाव रे, भतार काटी, तनन बैठ के कब वदन गड़त है, चौवाल हमसे कथिया पनिया लेके आवा बहिनी नानी हमरे। बहुत सुंदर, वाह, वाह, वाह। इसके लिए चार चुटकी, पांच चुटकी, पांच ताली, 10 ताली, जितनी मारो ठोको ताली। मजा आ गया, मजा। आज तो बुढ़िया का मजा आया। मैंने भी ना क्या रंग चखाया है। हमेशा मेरे पीछे हाथ धो करके पड़ी रहती है। अब किसी दिन अपनी देवरानी दखिनहा को भी मैं ऐसे ही मजा चखाऊंगी, जब जाके मजा आएगा। देख रहे हैं ना दोस्तों, मेरे प्यारे दोस्तों, भाइयों बहनों, आप लोगों की भी सास ऐसी करती हैं? अगर करती है ना तो एक ही बार में मिर्ची पीस के खिला दीजिए ना, उनका सारा रवैया अपने आप उतर जाएगा। तो दोस्तों, ये वीडियो हंसने हंसाने के लिए था, आप लोग ऐसे मत करिएगा, ठीक है ना? तो चलिए, मैं अपनी सासू माँ को रोने देती हूँ और आप लोगों से करती हूँ ओके, बाय बाय, टाटा। का ढक्का हौ, एतना मरचा पीस देहे रहू, तौ के वहरी आनी वरिया के लखतिया भैया बाबू कोरिया, यहरिया के तत्तौ ना आए अम्मा कोरिया आए। मने माने के परे आज तू खवाए हौ अम्मा के निकरे ही बिहान भिनौखा। भिनौखा ले मिर्चा आपन असर देखाए और तेज रियस पकड़े। अब का होए मोरे ददई, ई तौ बड़ी जीव के जहमत होई गए। अब जिज्जी के कवन दशा होए, एका जिज्जिउ न जनिहैं। चला, काउ बताई। अरे भैया, काउ बताई, ई मरचवा बिहान सबेरवा ले हमरे पर पर आए, जौन आज खात हई। लेकिन काउ करी, हम अब तो खाए ले हई, कौनो उपाय होए तो कमेंटवा में लिख के बतावत जाया। और वीडियो ना पसंद आए होए तो वीडियो ना लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करत जाया। काउ करी, हम बोल ना पावत हई, हमरे बहुत जोर तीता लागा है, तीता। काउ बताई। चला भैया, चैनलवा पे नवा आया होए तो चैनलवा के सब्सक्राइब कर दे, वीडियो ना पसंद आए होए तो वीडियो ना शेयर कर दे अपने रिश्तेदार रिश्तेदारी में, और वीडियो ना लाइक कर दे। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिएगा। और ये वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया है, तो कृपया इसे दिल से मत लीजिएगा और आप लोग अपने परिवार में ऐसे बिल्कुल मत करिएगा। तो दोस्तों, हम आप लोगों को मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।